जाके परदेसवा में गुल होई गइले, अरे जाके परदेसवा में गुल होई गइले, मोर बलमवा हो, मोर बलमवा हो, गुलरी के फूल होई गइले, मोर सजनवा हो, गुलरी के फूल होई गइले। जब पहिनी तो देह झलकी, पिया साड़ी लदए को ललकी, हो जब पहिनी तो देह झलकी, हो पिया साड़ी लदए को ललकी। ना लवर न कोई बॉयफ्रेंड चाहिए, हमरे जीजा जैसन हस्बैंड चाहिए, हमरे जीजा जैसन हस्बैंड चाहिए। अरे बनवारी कम्मा, इहे कुल रह गए दादा ये बुढ़ापवा में। अरे आओ गुड्डू कम्मा, बैठा दादा, का आवाज पर आई गई हो ये हरियन? अरे बहुत दिन होइ गए बनवारी कम्मा, तुमसे मिले नाई, दी झुक बतुआने नाई, कहन लाओ जाई मिल आई। और तोहरे पतोहियन के देख ली, बड़ा दिन होइ गए दादा, नैहर से आन तब से तोहरे पतोहन के नाई देखन। तो कहन जाई मिल आई वनहु से, पतोहियन के देख ले तोहरे कैसा है कैसा नाई है, ठीक ठाक है कि नाई है। अरे गुड्डू के अम्मा, सब भला बाटे हमरे घर में। हाँ, पतू है, हमरे लड़कन बच्चन सब गेद गेद हरा सही सलामत हैं। बस आपन बताओ गुड्डू कम्मा हो। आओ बनवारी कम्मा, खाना वाना कि अभी नाई खाई? नाई गुड्डू कम्मा, खाना वाना खा लिहन, बस पतोहिया बनाए रही तो गरमा गरम कहन ला खा ली, ठंडा नीक नाई लागत है। और कान कहाँ सही खाए के मन नाई कहत है, गरमा गरम खा ली थे तो दो चार रोटी खाए पाई थे, नाई तो कहाँ खाई थे, नीक नाई लागत कान कहाँ खाना पीना। अरे बनवारी कम्मा, जा टाने सोने से लैला दादा, सही सलामत रहबू तब कौनो काम बूत होए पाई, हाँ। नहीं तो हमार देवरू बौराए जइहें तोहरे बिना। हमरे देवरू खरते कैसे गनवा गाबू, हाँ, अपन जन गनवा गावत है यू। अरे बाटू गुड्डू कम्मा, गजब नहीं का तोहरे लाज शरम नहीं लागत, हाँ, नहीं तो ई कुल बात ना करे, तू जस बाटी हो। अच्छा ही बताओ बनवारी कम्मा, दुर्गा जी के पंडलवा में तोहर पतोहिया रामलीलवा देखे जाती कि नहीं? राम, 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 हमार पतुआ तुआ नाई जाती दादा, रामलीला उला देखे, हाँ। ये तो गर्व बा हमरे पतोहन के ऊपर, हमार पतुआ कौनो ऐसन काम नाई करती हैं। ठीक है, जो हमरे सबके दिल पर चोट पड़े है। कब्बो नाई जाती हमार पतुआ, कही थे, लेकिन नाई जाती ने। कहती, "नाई अम्मा हो, हम नाई जाब, हमें नीक नाई लागत, हम घर ही सही बाटे, घर ही पूजा पाठ कैली थे अम्मा हो।" तब तो ठीक है दादा। अरे गौवा में जनतू नाई, औ उनके महिया से कहे, आओ, दुलारे के हई सनी देओला जोन बाटा रे, हमारे जीजी, हमके पतोहिया जवन मेरे छोट छोट कपड़ा बित्ती भर पहिन पहिन रतिया के जाती, हमार ददई हो। लागत है बनवारी के अम्मा कि हियाँ देखावे जाती रामलीला अपने। हाँ, रामलीला देखे नाई देखावे जाती। राम जाने एक दिनवा गए रहन देखन दादा, हमार अखिया उज्जर का उज्जर ऐसा रहि गए। लागे कि हमार अखिया अब कभू मुनी नाई, ना खुली, खुले खुले रहि गए बनवारी के अम्मा। यही नाते दादा पतोहन उतोहन के बहुत ज्यादा उनाई कई जात है। यही नाते बहुत संभाल के रखे के रहत है। अरे नाई गुड्डू कम्मा, हमरे ऐसन कौनो बात नाई, हमार पतोह इमें नाई है दादा। कभो सपने में नाई सोची हमार पतोह इमें कपड़ा पहिन के जाई के। जानियो, बहुत सुतारी हमार पतोह, जानियो, कुल झगड़ा लड़ाई घर में चाहे जवन कैली है, लेकिन बाहरे झगड़ा होई तो तीनों मिली टूट पड़त ही, का तो बात बा। यही तो हमें गर्व बाटे कि हमार पतोह केतना लायकदार है, इज्जतदार है दादा। पतोहिया, ए तीनों पतोहिया, बड़की, छोटकी, मझिलकी, हाँ, या गुड्डू कम्मा देखे आए तुम्हें। आ देखा दे दादा सकलिया, बड़ा दिन होइ गया देखी नाई हमरे पतोहियन के मुहान है, या तीनों मिली। आवत है सासू अम्मा, रुक जा, कुछ करत रहे ना, आवत है। ठीक है, जल्दी आ, देर ना करे। देखो गुड्डू कम्मा, कहत ही आवत है सासू अम्मा, कुछ काम करत है, कमवा कैली तब आई हमार पतोहिया। हाँ, बड़ी कुछ सुतार पतुआ है दादा। हाँ, हमार बेटउआ खाली नालायक है, जानू गुड्डू कम्मा, पतोहिया कुल हमार सुतार सुतार है। हाँ? ई का बा गुड्डू कम्मा, मने का है गे दादा, जन मुँह बाय दियो, कवन शौक लागे तुहें? अरे जा बनवारी कम्मा, जा दादा, इतना झूठ बोलत रहो, इतना बात हमसे छिपावत रहो, आए? अरे बताए दियो तो साफ सुथरा बात, का कर इतना छिपावे गई कि हमार पतोहिया यस, हमार पतोहिया वस, हमार पतोहिया संस्कारी है। हाय रे राम रे राम दादा रे, देखते हमार अखिया एकदम टकाटक खड़ी हो गई रे बपई। गजब गजब देख लेहन दादा, ऐसन रंग रूप रे हमार बाप रे बाप, इज्जत पानी नाई है दादा तोहरे पतोहन में। अरे नाई गुड्डू कम्मा, तू गलत सोचत है, हमार पतोह ऐसा नाई, हमार पतोह एकदम मस्त है, मस्त, एकदम संस्कारी है, एकदम गुण से भरी है, ठीक है? ऐसा ना सोचे गुड्डू कम्मा, अपने दिमाग में कुल बात नाई लावे चाही बिना फालतू वाला। अरे ये हमार मैया हो जा बनवारी कम्मा, केतना हम तुम्हें समझाई दादा, हमार अखिया धोखा नाई देत है। अरे तू ही देख ले पिछवा, तोहार पतोहिए हो कि हीरोइनिये आ हैं फिल्म पिक्चर बनावे, देख ले बनवारी कम्मा, तू ही देख ले दादा, हमरे बाती विश्वास नाई होत है। हाँ? अरे ये सासू अम्मा, इतने शॉक होने की क्या बात है? मैं तो आपकी बड़ी बहू है, ये आपकी छोटी बहू है, आपकी मझली बहू है, सारे तीनों बहुएं तो है मम्मी जी आपका। अरे हमार ददई, हे भगवान, कहाँ हयो दादा, कहाँ हयो भगवान? ई कुल देखे से पहिले हमार अँखिया निकाल काहे नाई लिहो? निकाल ले होते दादा, ई कुल ना देखे के रहत दिनवा रे। हमार बपई केतना बड़ैया करे रहन अपने पतोहियन के, अपन इज्जतिया केतना बनाए रहन, लेकिन ददई दुइये सेकंड में इज्जतिया हमार मिट्टी मिलाए दिही रे हमार बपई। का रे लोला ला के नानी लो, तोहन लोग के पास इज्जत नाई बा रे, इज्जत पानी नाई बा रे, कहाँ जात रे इतना छोट छोट कपड़ा पहन के लुए? ए देखावट टेंगरिया, कहाँ जात रे? बता, बता, भतार काटी लोग, बता कहाँ जात है? ये सासू अम्मा, दुर्गा जी के लगे जात है पंडालवा में, का उतना हल्ला गल्ला मचाए हो, कहूँ भाग नाई जात है तोहर पतोहिया, ठीक है? अरे बियाह कइके आए सासू अम्मा, भागे खरते नाई आए है, ठीक है? अगर हम्मा भागे के होत ना तो हम कहूँ और भाग के चल गई होती, यहाँ नाई रहित है। तो टेंशन ना ले, अब इत हमरा तीनों मिला, ठीक है? बाय बाय सासू अम्मा, बाय। अरे हे लोला ला के नानी लोग, अब सब बाय बाय करबू ना, बस फाय फाय बनाई देब, हाँ। अब साय साय मार, बताइ देत है ना, चुपचाप मार के जा भीतर लुगा पहन के तब जो। मने हो देखा दादा, हमारी इज्जतिया, हमार नकिया कटाए लूटी है, हाँ? का चाहत हो कि ना जी हम? अरे सासू अम्मा, क्यों इतना बोलती हो? एनर्जी लॉस हो जाओगी और बुढ़ी हो जाओगी, ठीक है? थोड़ा कम बोला करो। हम लोग अभी जा क्या रहे, इसमें क्या नई बात है मम्मी सासू जी? हे गोरहरकी जब से बम्बई से आए बाटे, तब से हमरे दोनों पतोहन के मार के बिगाड़ दिहिस। हैं, ई जुल्फैया जौन बाटे, बम्बहिया वाली जौन बाटे, मार के हमार घर मिटे ढारतिया टाए। कहूँ ना जाए बाटे, अगर चली गई तो जाने भगवान घर में हले ना दे, बताइ दे, टेंगरी तूर ढार टेंगरी। अब सासू अम्मा चाहे जवन का, हमरे सब पहिन ओढ़ ले, इतना मेहनत से ऑनलाइन से मंगाएन, बुकिंग करे रहन, आए तो पहिन, ई नवरात्रि खातिर मंगाए रहन, जानी स्पेशलिस्ट है। तो हम जाते, हमरे सबके केहू रोक वोक नाई पाए, ठीक है? रोके कोशिश ना करू, ना कुछ गड़बड़ हो जाई। हाँ, हाँ, लोला लाल का नानी, गड़बड़ करबू नाई बौरानी, हूँ? जवानी चढ़ा बाटे तो गड़बड़ करबू, हाँ, रही जा बताए तोरे भतारन के लगे तब बताई थे।